और यही कुर्सी खरीदे के बाद, फेरी वाली कुर्सी हम वैसे ना खरीदी। अरे, तोहरे जरूरत ही ना। ये लावे वाली यही ओरिजिनल कुर्सी ले आओ। कौनो चीज जिन लाया। अब तोका हम चूल्हा का आग न दे, कुर्सी के बात छोड़ दे, ले, ले, चल। माई। भैया। तनिक जात है हम, एक ठी गाय जौन आटे देखे। हाँ, देखा भूसा कौनो लेहन यहाँ। हाँ। तो तनिक उसका खर्चा पानी। सोचत ही वाली है, इहो बच्चा कह दे, एक ठी बा, कहत रहन है कि 55-60 हजार वो कहत रहा, लेकिन देखा कितना तय होत है। तो 55 हजार जब कहत हैं माई, 22 लीटर दूध है ओका दिन भरी में। भैया। दोनों टाइम में, एक टाइम में 11 लीटर देत है, पिछले जब बच्चा कह रही तो। हाँ। तो कहन 22 लीटर दूध है, चाहे दूध के जौन तो दिखा दी, अगर ना दे तो भाई हम जौन ते, अगर कायदे से खियउबे आओ तो बाईसों, मतलब 12 लीटर एक टाइम में कह सकत है। हाँ, हाँ, खांगी के ऊपर। हाँ, तो जात ही देख ये का लाइन लेबे, पहले हमहू परखब ओका। हाँ, हाँ, हाँ? जा, जा दे। हाँ, और मनोज का तो गा है ना? हाँ, घर अच्छा, में। चलो ठीक है। का जानी कहाँ के भैया लगिया कहत कुर्सिया दे आवा। हाँ, दे। अब वो देखत गया या, टूट गई कुर्सिया या। अभी गड़ी है ना? अभी गड़ी है, काला जी हम पर ऊपर कर देंगे, जान न पाएंगे इतना बिगड़े तो। लेकिन इतना मोट के वो रहेन है, तो पेचो के रहेन है। पूरा खा के आई है, ढंग से बैठबो ना। अब पूरा बल धाई देन ना। तो क्या हो? का भा? का तय भैया? हाँ। एक कुर्सी ले जिते दे दे बेटवा। हाँ, जात। देखा तो टूट गई। पूछिहे, उछिहे तो का बताओ? हम कहा था, एक बिचवा में कइ लिया, हाँ। पर ऊपर के लगिया दइ दिया, वैसे हम का देखे जाती हैं वहीं। चला ठीक है। लइ जा। नहीं तो मनाई तो बहुत, वहाँ कहीं एक लइ गया तो। अरे जब न जनिए ऐसे हमने तनी को कइ लिया। हाँ। देख चला आया वैसे तू। लेकिन माना एक बार सब नहीं माना, ये तो जोन पी खा गया रहन कि मोट मोट रहन है। अरे, हमका लागत कुर्सियो लौका लिया जाए। सस्ती मस्ती कुर्सी के ले हैं, लग जाता ही जाओ, का करेंगे? चलो फिर मान धो ली बर्तन। माई, भैया। कहाँ रखी? है, धई दे, वहीं आई है भैया, तो धई देंगे। अरे। आवा। और का होता है? तय होइ गए, तो कुंवारी होइ गए। हाँ, आ रहन। 500 रुपया देहन, मिठाई लेके आ रहन। हाँ। सात आठ जने रहन, एक दिन बहुत पे खाए रहे। अच्छा। हाँ, उहे थोड़ा हमका लागत है, ऐसना हो पूरा परिवार पियाउ खो। ठीक है, हमका लड़की से मतलब है, पीहे खाइहे तो आपन बिगड़ी है। कहत ही माई? हाँ? लड़कियों दारू वारू पियत ही का? नहीं, ये नहीं, ये बहुत शौकीन है बाहरे वाली। बहुत बड़वार मनई जे। बड़वारो मनई है, जेके जौन संगत पड़ जात है। हाँ, ये सब संगत का असर है संगत ये। का असर है। और सब हाँ। धो उठा भुसवा के ना हुआ वाला। अगर रहे न भैया, बे मैं जन थोड़ थार बा। हाँ। हाँ। गाय एक ठी लेवइया है और। हाँ, बा तो भैंस वैंस। भैंस वैंस बाटे, गई एक ठी और ले। अच्छा। अब देखा घरे यहाँ बेटवा। तो चारू मुँह से जब ना आए, हाँ। तो कैसे इतना खर्चा चले? पढ़ाई लिखाई, घर दुआर कैसे होए? हाँ, सही है, माई खर्चवा का हाल है? बढ़िया। हो, यहो बरिच्छो तो है। अरे यार, के कहिस बरिच्छा है, देखा यार। अरे, आत रहन मने, देखुआर आ रहन। हाँ, तो एस कहा, इ तो डायरेक्ट कहा था, बरिच्छा होई गया। अरे, बरिच्छा जान लो, जान लो, बियाह होई गया था। का बोलता, हमरे समझ में ना आया। का होई, बतावा? हाँ। अकेले अकेले कह लेता था, हमरो अरे यार, अबे देखा यार, अब जाए के हमका सबके देखा 2 दिन बाद। लेकिन देखा का मनई के बोलावत है, अगर कहीं ज्यादा मनई तो चला चला, हमा का। अरे ओका ना कहते ही, कहती हमरो खातिर तनी की देख ले लड़की के तो यार, कतो फोन बताया जरूर। अब अपना मना कह दी, तोहरा कह दी, कह ले। ना, हाँ, तू पाछे हो जा, इनका आगे कह दे। हाँ, दिक्कत हो मना कर हाँ। पहले तू लहाए रहत बताई। तू करत बताई। यार, गजब मनई है। कदियो बियाहवा में खा दो। बराती चला पक्का, तोको बता दी पहिले। अरे यार, बरतिया सब चलिए, पूरा गाँव का, तू न चलबे? लेकिन एक चीज और। हाँ। जब लड़कियां देखे जाए ना, हाँ। तो हमका लिया चले। आए कहत तही माई जब बोलइहें, जितना जने के बोलइहें, अगर वो सुनिए माँ जैसे रिश्तेदार, हाँ, जीजा हरे, वो सब होई गई, अगर जाए मनई कहे रही तू, चला, चला, लिया चल बता के जान यार, कतो न कतो हम देखिन ताक लेबे, हमहू अपन मतलब गलत काम करे चलबे? का चाहत है हमरो न होए? यार। चल यार, काम बहुत है, जानता है, थका वही बहुत। कुर्सी लाएगा भाई? हाँ, हम कहे पहुँचा दी, नहीं, अम्मा हमरे कहीं हो गया कमवा? कराही करे पहुँचावा। हाँ, हाँ, सब होई। चला ठीक है। ले जा कुर्सी घरे में धइ द्या। हैं? ले जा घरे में धइ द्या। माई आ रहन तो बरामदा में रखवा लेके रहन है। अरे का परबत आटे, कुर्सी में तो धइ द्या। गंधवा के लाग रख दे और कुछ नहीं। झाड़ द्या। रुका, एमें तो मार कचड़ा लगा है, रुका, जाई कपड़ा लाके पोंछी, पहले बताई। ए, हटे। दई दे कौनो चीज, मार एकदम गंधवा के धई दिए थे। हाँ, हाँ, हाँ। माई, या देखा, या तोर के लाग रख देन, या दे, या। ओहो, यही से कहे सखिया रानी मंगनी जिन द्या। एक तो पूरा तोड़ देन, बताओ इतनी महंगी कुर्सी बताओ, हैं? महावे कतिक दिन के खरीद लिया, तोड़ के धई देन, अब मलकिन बन जात ही, देख के ले की ताई कहिए, "माई पैसवा दा, कुर्सिया ले ले, ये का ले ले।" और रुका, तो इनका बतावा तई माई। हाँ? का तू जाई इनका उठा ले घर का तू तो। उनका देखा जा कि का बीच में कह के लिया है ये करे बरे। बतावा, इतनी महंगी कुर्सी तोड़ देन है। तो डउबा है। बतावा तई। जात ही माई हम जो नटे आए। हाँ, जाओ, उनका लिया आवा, देखा जा ना कहीं हमसे ना टूट। कहो, हे। हाँ। ई बतावा। हाँ, पूछा। कुर्सी काहे तोड़ दिया? कुर्सी? कुर्सिया काहे तोड़ दिया, हमका ई बता दे तू। हैं, गया चुप्पे धक चला आया। बहुत चालाक है यार। अरे यार, रहा ना मौके पर। रहे हैं। तो देखा कतो दिखान टूट। बीच में टूट गया है कुर्सी, बीच में को रख दे रहा है, ऊपर सही लगा दे, नीचे सही लगा दे, बीच में टूटी गया है। हमरे माई गमकी है, ओका नई कुर्सी दे बस। कैसे टूट जे बतावा था? अरे यार, हमका का पता यार, तोहरे खिया कैसे व्यापार है, कैसे ना व्यापार है, ओकर कुर्सी लाके दे। कुर्सी दे बस, ना ठीक होई ना तोका बता दे, बहुत होई है यार ये दोस्ती। दिन तो यार लई जाए तीन ठी, तीने ठी ला रहे। अरे टुटा की जौन तोड़ डाया बीचवा में भरे रहे, उ वाली कुर्सी का, हमरे माई बमकी यहाँ है। तो का करी हम बमकी यहाँ, बताओ, बता, तोड़ डाया तो गजब हम तोड़ डाए? तोरे चार कुर्सी खरीदी रही। चार कुर्सी खरीदी रही कि ना? हमरे चार कुर्सी ना खरीदी गई, हमरे कहा कि तो सब वही मुकल है, पाई गया दाम सही। कहा तहाँ कुर्सी टूटा। कुर्सी, चाची हो, कुर्सी ला रहे हैं हमारे। हाँ। प्रोग्राम तोर के पड़ रहा है, तोड़ के लायक कुर्सी दे चला गए। के तोड़ के दे दी है? अब तू सबे तोड़ा का, हम तोड़ा? कहत हई, हम सबे का करे, हम चीज तोड़ब, वो पहिले से चिटकी रही। और एक चीज न जान, अब बैठबो ना भाई। ओपा के बैठा ना, खटिया आ रही। वो देखा था, जैसे तनी के बैठा कर, वैसे वो टूट गए। पाँच छह जने रहबे। सीधी बात ये हम ना यही तो, पैसा हमका तो चाहिए। यस, पैसा कौड़ी कुछ नहीं दे, समझ गए, टूट गया, तोरे घर है चिटकी रही। 450 रुपया भया है, ओके, खरीदे रहते हैं। जाइए से। 50 महंगा ना, ई सब कुछ ना, लेके जा पैसा ना, हमें माई बम किया ना, ठीक होए ना तो कम बता दही। ठीक ना हो यार, कैसे बात करता है? हाँ। सुन भाई, तेका मतलब ही ना, वहाँ कुर्सी दे आज। धक्का देवे हो तू दोस्त होई के? हाँ? चिल्लावे आज दुआरे। काहे जबरदस्ती करता है तू? जा यार, आरी बगल देखा था, सब लखा था। मरबे का तू? मारा? मारा तू? तू जा अपने घर काहे बोलता है यार? हमार कुर्सी देवाओ बस। ना दे कुर्सी, के ना कुर्सी तो दी। लाइत गए तीन ठिला रहे दिन। तोड़ लाइक नाश कर दे जा। जैसे रही हो, वैसे लाइक क्यों बैठा ना हो पाओ, इसे जैसे धरी। ओकर आरती उतारे खातिर ला रहा, देखे खातिर ला रहा। अरे यार, खटिया बैठे हैं सब। हाँ, बताओ, बता, तू जा हियाँ से देखा था, बात बतंगड़ ना बनावा। जिन करा जावे लो जब सब लखा था, कल है प्रोग्राम रहा, आ जाए, सब गायन का वाह, ई सब हो। कुर्सी देवे कि ना देवे, पहले बतावा। ना देवे यार, जा तू हियाँ। देवे? तू ज्यादा अपना दिमाग ना खराब करा, मार। मार बे तू, मार बे तू, मार बे तू। हाँ, मार। देख ले, देख के नहीं का। ना देख ले, जो देखे के होए। चिटकी रही कुर्सी पर। अरे मारा का रही का? एक में दीजिए। कैसे देख के बा? हम कहते रखे कहाँ रहे हैं? अरे जैसे हियाँ से लई गए धरे बतलावो भाई कुछ देर। नहीं तो उनके घर में अंदरवा धरा होते, कहाँ रखे है तू? बीच में ना रखी रहे का? बिचवा में रही, ये पता नहीं कैसे हम कहा तही उनके हुआ अंदरवा रख दे हो। चला चाही जहाँ होई, कह दे हम तोरे ना है। कह दे कि पहले से चिटकी रही बस। हाँ। बात बनावे बहुत है। चिटकी हम देखबे ना भाई, धरी धरिन रही वैसे क्यों टुटाई मुटाई कुर्सी दे दे रहे हैं यहाँ, यहाँ चल अपन काम कर जाए दिया। देखित के का लिया की आवत है। के का लिया, इहीं जा, जा। हाँ, यहीं डाल ले, सोचा था हम पाई जब पैसा। ए, बड़का मालिक बन जात ही नहीं। आई वो मांगे, उठा के दे देहन, लियन, धर देहन ठोक ताप के। जाने? का भमाई? का पैसा? कुर्सिया जवन देहे रहे। देखत है? ए, के तोरी सही? जेकरे हियाँ देहे रहे। तब तो आई खीस निपोर के कहत कि यहाँ के दई दे कुर्सिया, कुर्सिया लइ गई हुआ, तोड़ डाई। हाँ, तोड़ के लियाई, आ तोड़ एस लियाई। हाँ। एक बीचे में कई के नीचे ऊपर के बीचे में। के लाई से बेटा, उहे लाए हो? हाँ, जेके देखुअरिया रही। मनोज कहाँ गए? मनोज रहन देखेन झाड़ पोंछ, मनोज कहे कि उठा दे दे। हाँ। तो मनोज कहन कि गंदी भय है, झाड़ पोंछ के धरी, तो देखत ना तो ऊपर के कुर्सी हटाएन, एका देखेन तो ई। मनोज कहाँ गए? मनोज गए, उन्हें कहाँ बतावे जौन तोड़ के ले आए धरे यहाँ। का बताई हम? यह यार बिना मतलब मतलब का काम होइ गवा। सेठ के ना मिलत पैसा, जब तक लेके रहत, मैं पैसा दे। हमका जानते नहीं। का बा? हाँ। बिना मारे इनका हम रहब ना। का बा रे? अपने आप लात गवन्ना लगावत है हो। का बा? कुर्सी तोड़ डाइन लाइक पहुंचा देन, ओकरे बाद जौन धक्का मारी है हमका। के धक्को मारी सा? प्रताप और के? प्रताप। काहे कुर्सी तोड़ डाए, कहा था कि कुर्सी हम ना तोड़े, टुटई टुटई दे रहा चेहरान चेहरान। उनके अम्मो कहत कि जौन है चेहरान रहे पे बढ़िया बैठे ना करे रहा। बस सब खरीद लेती, का करे मांगे तो आई? मतलब कुर्सी तोड़े, ओकरे बाद तोका धक्का मारता है। धक्का दे के भैया जन दुआरे से। एक ही घर का गोड़ हाथ का भूसा कह देवे, हमके जनबे ना भई नहीं। मतलब ई मजाल आज धक्का मारी है दुआरे से, हाँ? हमार निस्कानो कहन और धक्का मारे। चल तो बताई, चला बाहर मारी। आवत बताई, नहीं वो मेहरारू है, हम जानी थे उनका। आवा, आवत बताई इनका। आवा, इनका बहुत चला, हाँ। का हो? का भाई? देखा, कुर्सी आ, अरे कुर्सी। खड़ा हो पहले, देखा, या देखा, या। तूने का हमारे नाती के धक्का मारा अरे था? वो तो इज्जत या चिल्लावे सब लखा तहारी बगल। तो इज्जत हो तो का करे मांगेंगे रे? बड़ा इज्जतदार हुआ ना। इज्जतदार। तो चार कुर्सी खरीद लिया, अब तोरी उड़ाया, ओकरे बाद जो ते, अरे टूट गए तो का माने के चाही? माने के चाही, जब तोरे ना हित काहे मान ली? और यही कुर्सी खरीदे के बाद, फेरी वाली कुर्सी हम वैसे ना खरीदी। अरे तोरे जूता ही ना। ये अलावा वाली, यही ओरिजिनल कुर्सी, टेंटे वाली। ला बाटा तू टेंटे वाले कुर्सी। कहाँ गई? कहाँ आवत है? केथा तोड़ा होए? बोले जी ने उल्टा एक बता देता है। का बात है? कुर्सी, नीचे एक बात कर। काय बे कुर्सी तोड़ डाऊ? कुर्सिया तो आई चिटकी रे के बैठबो ना, बस समझ वैसे यार, उसे धरी रही। अब जब जिन लगावा झूठी नहीं। और एक बात बताई, जैसी ना बनत रहे तो कहा तही एक चीज सुन। इतनी तू गलार गया। तू केतनी गलार गया? अच्छा, चुप रहा, हाँ। चुप ना रही। उ खेस नहीं पाट जा, छक्का उकाई के तो तू बुहाल हो जा। अरे बात सुना माई। ले, झगड़ा करे। बोलू। कौनो मतलब करे पहले के का दे रहा, ओका सुध करा, उनके खेत ना टूट रही। नहीं भैया, तहार कुर्सी यहाँ तो बैठबो ना जाए। हमका पता है, छिटकी रही, तोड़ मतलब अब कुल मिला के हमइन सबे बेवकूफ है ना? ऐसे ये लग रहे हैं, एक बीच में कह के दोनों नीचे ऊपर। अरे ओ हो, चला एक एक कुर्सी कैसे लाई जब हाथ दे दिया। तीन ठी लइ तो तार ऊपर कौनो न कौनो होबे करे। तो लइ जाते छिदरा के लइ जातू, काहे से ना तहार बेटवा लइ जाते। ओहे है जे, वो तो कुर्सी तोहसे ले। दे बहुत टूट गए। और ना तो हमारे दुआरे पर क्या ये दे, जैसे मैं नाती के धक्का रोड आ, रोड, रोड। सुना? हाँ। और उल्टा धक्का देते रहे हैं। चिल्लइया। हाँ, चिल्लइया। बोलो जी ना उल्टा। अच्छा, तो उल्टा बोलते घेर के आए हैं, ये का करे मारे? हाँ। खरीद ले तो अपनी शौकीन रहो। खरीद ले, भाई, जरा खरीद ले। चुप रहो माई। आया बहुत नहीं तू। खरीदे है। भैया। ए, आगे बोलो। हाँ, का के हाल है इनके सबको हो, हमसे पूछा, हम बताई। का हाल ये तो लेकिन ठीक ना मांगे, समझ गए कि नहीं? देखा था कितना लग का करे गए रहू? का करे गए रहू? तू ना हमरे केस लगे देखो जी। का लगे तारे किए से? मोटरसाइकिल जो लग जात रहे। अरे! एक दिन चला गए तो मोटरसाइकिल ये लग चला गए। कई दिन तिहो ला रहे आप। तो नाश कर दिया। हम तो, हम जानता ही तो आ सब चलाकी कुर्सी खरीदे रहन चार, जौन तुटाकी पहले से रही मिला देन, बहाना पाई गया। वो तुटाकी वही परी है, समझे कि नहीं? ओकर गोड़ सोड़ सब टूट गया है। अरे हमारे कहे के मतलब जब केहू बैठबा नहीं बा, टूट गया कैसे? का कटहर छोले बड़े ला रहे हैं यार तू? खटिया बैठन का, ज्यादा मनई आवे ना रहे। बस करा, बोले बिना जिन मरा। तो हाँ ना बोलब, तुहूँ जिन बोला ना। का करे आए रहू? रुक जा, उ तो जौन झूठ बोलत है, सब भगवान ने आ सकते। हाँ, समझ गया कि ना? तो काहे चिल्लाता है सबके? चिल्ला, ऊपर छोड़ दे। फालतू जिन बोले का, जानता है तू बहुत चलाता है। जबरदस्ती कर दिया। तो महतारी कहाँ जबरदस्ती कर तू सब तो करती है जबरदस्ती। तोड़ के धर आए हम गए पहुँचाए बतलाने है, भेजू तो नहीं पहले। जब तू ले आवे लागे है, हाँ। तो देख के लियो तो कह देते कि चेक कराया है। अरे हम कहा तही टूट के रही तोका साफ साफ। हाँ भैया, देख लेते हैं। अब के बतावा? तू चुप रहो। हाँ। तू साफ साफ बता देता कि चाचा कुर्सी टूट गया। अरे जब हमसे टूटे ना, झूठा आरोप ले ली। झूठ ने कही टूट गया है। अरे गजब है तब तो। लेकिन इस तरह ना जान रहे, कुर्सी देख फंसा देंगे। जा, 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 टूट कुर्सी। जा, मान गए, दाव पाई गया भाई, मान गए। दाव पाई गए, दाव। सही। दाव पाई गया। नहीं, तू सही है, सही है। ना, दिन खराब रहा, जौन इनके खियाँ कुर्सी ले आओ। चीज जिन लाया। अब तोका हम चूल्हा का आग में दे, कुर्सी के बाद छोड़ दे, ले, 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 चल। चूल्हा बना तो ले, कितना हाँ। अरे तू जा, तू फालतू ना बोले, का बता देते हैं, समझ गया? ज्यादा तू बोलत रहा है ना, हाँ। चूल्हा का आग हमरे बनत गैस पे खाना, चूल्हा कौन काम अरे तू लखू चल रहा, हम जानी था। कुछ ना, ना बे, ये खाली इनका मुँह में बाव है बस। नहीं तोहरे बा, चल रे, चल। करोड़पति ने हाँ, बहुत चालाक हा तू, हाँ। मान गए। चला, जाए द्या, जौन करिया भोगी है, भोगी है। भोगी है खूब। जाओ तो जौन करे भोगे। हाँ, ये चिल्लात है जुट के। जाए द्या, गलती अपने रही, दबा गहोत ना तू। हाँ, तो बहन डांट देख पड़ जात। हाँ, चला, आ रहन घेर के तीन जने। चला, लेकिन अब जाग ना निकल। अरे मारा। कहूँ चीज ना लावे के, चलो। हाँ, हाँ, चल, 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 चलो, आगा, हाँ, ये। ये यार, देख ले, डाउन परा होई तो भाई, भरे पड़त।